फोन वोन करे रहे कि नाहीं करे रहे? का करे के अम्मा, का करे के लगाई ओकरे लगे फोन? और ऊ लगावत ही ना तो हम काट काट दीत है। हमें इतना नक्सई, इतना घमंडी औरत के साथ बिल्कुल नाहीं रहे क है। हाँ, बस जय दिन छुट्टी है तय दिन, ओकरे बाद में हम जाई तब मुंबई, अपन रहा ही अपन गाँव। देखी तो कैसे नान का पैठारी लागत है गाँव में, गाँव के मनइन के, गाँव के खाना का, गाँव के मिट्टी के इतना बदनाम करत ही, जौन इतना बेइज्जती करत ही ना, ई नाते हमें उनका देखे से भी जरत, हमार खून खौलत है, ओकरा वजह सुनत पता नहीं काहे। हे देवर बबुआ, सौ बात का एक बात, अगर वह गाँव के लोग के, गाँव के मिट्टी के, गाँव के खाना के बेइज्जती करत ही ना, तो उनके वतनै बुद्धि बाटे। तोहर बुद्धिया तो ऐसा नाई बा ना, अगर तुहू ऐसे करे लगबो, तो उनके में तोहरे में कौन भेदभाव रह जाई? तो हमार बात मानो, जाओ, जाओ देवरानी के लिया लाओ। हाँ, अब बियाह शादी होइ जाला, डोली कहार बिटियन के उठ जात है, तो ओकर घर दुआर ओकर ससुराल होत है। अगर गुस्सा तोड़ मार दियो तू और गुस्सा तोड़ वहाँ घर छोड़ के चली गई, तो एकरे मतलब इतना ही है कि ई इनका घर नाई हुए, उ इनका ही घर हुए। जाने भैया, जाओ लिया लाओ, गुस्सा थूक दियो। हाँ भैया, आखिर और कै दिन बचबे करा है, 4-6 दिन बचा है, तोहर छुट्टिया खत्म हुए वाला है, ओकरे बाद में आई अपन चली जाई, का करे के रही। जा लिया ला बाबू, 2-4 रोज और कैसे झेल लिया जाई, ओकरे में जाई अपन मुंबई रही, का करे के रही। नहीं, हम तो बिल्कुल नहीं जा सकित है। आवे क होई तो अपने मन से अइहैं, हम नहीं जाब लावे आवे। हाँ, इतना बेइज्जती हमरे महतारी के, हमरे भौजाई के, हमरे गाँव के मिट्टी के, हमरे गाँव के खाना के, हमरे गाँव के लोग के, सबके इतना बेइज्जती करत रही, इतना घमंडी निकल गई, इतना ईर्ष्या होइगा कुल चीज से ओकर ना, इतना कुल चीज के निंदा करत रही, तो अपन रहा, रहा अपन नैहरन के लोग के लइका। हाँ, नैहरों के लोग तो गाँव के हुए, तो देखी तो कैसे गाँव के लोग उन्हें नहीं पसंद आवत ही। तो का करे, अपने महतारी बहिन, अपने भाई लोग के साथे कैसे रहत ही, वो तो गाँव के लोग हुए, और गाँव में रह के तो खात वही है, 10-15 दिन और रह जाए तो उनका दिमाग ठिकाने में आई। कहा अम्मा, गलत कही था? आखिर गई ही अपने घर, तो इहो तो गाँव में हुआ है, हाँ? गई हुई खाना पानी खात हुई है, तो गाँव तो खाना पनिया खात हुई है, गाँव तो पनिया पियत हुई है, गाँव तो लोग से बोलत बतुआत हुई है, गाँव घर में रहत हुई है, हाँ। तबे फोन पे फोन, फोन पे फोन, कोचे रहत ही सुबेरे संझा, लेकिन हम उठाइत नाहीं ओकर फोन। हाँ, बताओ ले हाल, जे हमसे इतना बड़ा बाटे, हमरे भौजाई, हमरे महतारी, सबका इतना निंदा कई के कही, सबका इतना बेइज्जती, हमरे महतारी समान भौजाई के न जाने का का बोलिस ही, हमें बर्दाश्त होई? तोरे लोग बताओ, बर्दाश्त होई? ए देवर बबुआ, बोले से कुछ हुआ था? कौनो हमरे दही में चब्दा नाई बाटे, बोलत ही बोले दियो, उनका वतने बुद्धिया है, जाए दियो, हटाओ, कौनो बात नाई है। जब हमें बोली, हमें नाई माख लाग, तो अपने ना माख लगाओ बाबू, कौनो बात नाई है। तार मेहरारू हो, बोलो बतुआओ, ऐसा नाई करे के चाही, जाने। वो हमहू गुस्सा नाई होते, लेकिन का करी, हमरो गाँव के मिट्टी से बहुत प्यार है, यहाँ के लोग से बहुत प्यार है, यहाँ के खाना पानी, यहाँ के हर चीज से बहुत प्यार है ना। ई सब अपने आप के रोक नाई पारे, ई सब हमहू बोल दिया रहन गुस्से के तौर में, लेकिन अब हमें पछतावा हुआ तो है कि ना ऐसा करे के चाही, तो उनके में हमरे में कौन भेदभाव रह जाई, जाने? वही हटाओ, वो ऐसा करत ही तो वो न करे दियो, तोहरे सब अच्छे रास्ता चलो, जानो बाबू, फोन फान करे तो उठाई ले के चाही। हाँ, के जाने बेचारी के गलती के एहसासे होई गए हुए तो। बेचारी हो भौजी, अरे दादा रे दादा, इतना कुल चीज तुम्हें बोलिस भौजी, और तब तू कहा तू बेचारी। अगर ये चीज दूसरे से कहू कुछ कहे होती ना, तो ओकर एक दूसरे का शकल नहीं देखे के सोचत, और अपने ओका बेचारी कहा थी। ये देखो गाँव के लोग के कितना बड़ा दिल हुआ था, कितना बड़ा कलेजा हुआ था। लियो, जेका याद करत रहे, तही के फोन आई गए। क्या हुआ भौजी? अरे देवर बबुआ, तोहार वाइफ ही हुए, हमरे पास फोन किए आई। ना, ना भाभी, काट दे, काट दे फोनवा। अरे नाई बाबू, ऐसे कैसे काट दे? अच्छा नहीं लागत, वो हमरे घर का परिवार हुआ, सदस्य हुआ, कहियो ना कहियो जरूर समझ जाई। वाह, का हमार पतुआ ही, मान जाए परी, हमार पतोहिया गौवा जहरवा में से सबसे अच्छी पतुआ ही हमार। हाँ, देखो, ऐसे दूसरे देवरान जेठान में भय होती ना, तो एक दूसरे के शकल नहीं देखे चाहती, लेकिन हमार पतुआ तुरंत चाहे जका मान माफ कर दिया थी। बहुत दिल वाली पतुआ ही हमार, बहुत दिल वाली, बहुत अच्छी ही हमार पतुआ। ऐसन पतुआ पाए के तो हम धन्य होई गए, धन्य। हेलो, हाँ दीदी, नमस्ते। खुश रहा बहनी, और का हाल चाल? कुछ नहीं, ठीक है दीदी, आप लोगों की बहुत याद आ रही है, मैं वहाँ पे आना चाहती हूँ। हमरे लोग का याद आवत है कि अपने सैया जी का याद आवत है? हाँ, बस अब वही जानिए, लेकिन बहुत याद आ रही है, मैं रह नहीं पा रही हूँ और मेरा फोन नहीं उठा रहे हैं, काट काट दे रहे हैं। मैं वहाँ आना चाहती हूँ दीदी। तो एमे पूछे वाली कौन बात है? हाँ? अपने भैया का लिया के लेके चली आओ, जब सैया जी नहीं आवे कहा था तो। हाँ, तोहरे घर दुआर हुए, दूसरे के थोड़ी ना घर दुआर हुए, जौन पूछत जाचत हूँ। आओ, चली आओ अपने भैया का लइका है। लेकिन दीदी, वो गुस्सा तो नहीं है मुझसे, नाराज तो नहीं है? अब केहू केतना गुस्सा रही, अगर प्यार के बोली, प्यार के भाषा जबान पे बा ना, तो अच्छे अच्छे नफरत का इंसान प्यार में बदल दिया था, जानियो। तो मुंह पे अगर सरस्वती वास करत ही तो मीठी वाणी रहे के चाही ना, तो मीठी वाणी से चाहे केतना गुस्सा केहू रही, तो उ मनहग होई जाई। आओ, चली आओ, जानियो, बस अपने आदमी के प्यार से बोल देबू ना, वैसे वह मनहक होइ जइहैं। हाँ, चिंता ना करो, आओ हमरे सब हई। ठीक है दीदी, तब मैं आज ही आ रही हूँ भैया को लेके। हाँ हाँ, चली आओ। ए देवर बबुआ, सड़किया पैकी जाए के ना काजू कतली ले आओ। हाँ, जब ओका गुड़ नाई पसंद है तो काजू कतली पसंद है, तो काजू कतली जाओ ले आओ वही भरे के। हाँ, अपन जय दिन रही तय दिन तो अपन खुश मनहक से रह लेई। ऐसन कौनो कसर नाई छोड़ा जाई हमरे सब, जौन ओका तकलीफ हुआ यहाँ। हाँ, ई ना रहे कि हमरे घर वाले हमें मनते जनते नाई है, वैसे गुस्साए के चली गई। आज 8-10 रोज वही निकल गए ओकर, तो हम नाई चाहित है कि फिर से गुस्साए के और चली जाए बम्बई, तो हमें नाई अच्छा लागी। तो जा भैया, ले आओ काजू कतली। हाँ भैया, दुल्हनिया एकदम सही कहा थी, जाओ ले आओ। हम नाई चाहित है कि फिर से गुस्साए के भाग जाए या फिर मार झगड़ा, मन लड़ाई हुआ घर में। हाँ, हम नाई चाहित है कि तोहरे दोनों जने में विवाद पैदा हुआ है। तो जाओ ले आओ भैया काजू कतली ओका खत्ती, जाओ। केतना जून नराई गए, अबही दुल्हनिया आइस नाई, कहाँ रही गए? मम्मी जी नमस्ते। खुश रहा दुल्हन, खुश रहा। ए मोटकी दुल्हनिया, दुल्हनिया रे, कुर्सिया ले आओ, कुर्सिया। आ गई छोटकी देवरनिया तुअर, ले आओ कुर्सिया। बस छोटकी पतोहिया। ई का दुल्हन, ई कैसे खटिया पे बैठ गई तू, हाँ? मम्मी जी, हमको यही खाट ही पसंद है, आप कुर्सी मत मंगाइए, यही सही है, I am comfortable. लेकिन दुल्हन, अबे तो खटमल हुई ना, तुहरे ऊपर चढ़ जाई, तू तो खटिया पे नाई बैठे चाहत रही हो, ये अचानक कैसे आज कूद के खटिया पे चढ़ के बैठ गई, हाँ? आज कुर्सिया नाई अगोरी हो, कैसे बैठ गई हो दुल्हन? बस ऐसे कुछ समझो सासू अम्मा कि कुछ पिछला याद तरोताजा करे चाहत रहे, यही से बैठ गए सासू अम्मा, हमें यही अच्छा लागत है, अब कुर्सी ना मंगावा जाए। अच्छा ठीक है दुल्हन, जब वही तुम्हें बैठे का मन कहा था तो तुम ही वहीं बैठ जाओ। छोटकी, आज नाई कुर्सिया पे बैठबे? दीदी नमस्ते। हाँ? खुश रहा छोटकी, खुश रहा। अरे दादा रे दादा, ई जब बम्बई से आ रही तब हमार नाई पैर छुए रही, ई अचानक का नैहरे जाए बुद्धि खुल जाला। और दीदी सब ठीक है ना? आप ठीक हो? हाँ, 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 छोटकी, हाँ, हम ठीक हैं। ए, देख तोरा कती कुर्सी लेके आहन पड़ोस से मांग के। ते आज खटिया पे बैठ गए। हाँ दीदी, आज हमको खाट पे ही बैठने को मन कर रहा था, इसीलिए हम खाट पे ही बैठ गए। आइए बैठिए आप भी। नहीं, नहीं, छोटकी, ते बैठ, हम तोका कती पानी ले आई, इतना दूर से थकी हारी आए हैं, बैठ। तोर भैया कहाँ गए? भैया तो बाहर ही छोड़ के चले गए, उनको कुछ काम था ना, इसीलिए अंदर नहीं आ पाए। बोले थे जाते वक्त फिर आऊंगा। अच्छा ठीक है, कौनो बात ना है, ते बैठ, हम तोका कती पनिया लेके आए थे। और मम्मी जी बताइए, कैसी हैं? ठीक है ना सब? हाँ दुल्हन, ठीक है। दवाई दरपन ये चलत है, रात रात भर नींद नाई आवत है, कान का होई गया है, तब तबीयत नाई ठीक रहत है बस, और तो बाकी सब ठीक है। मैं आ गई हूँ ना मम्मी जी, अब सब ठीक हो जाएगा। हाँ दुल्हन, परिवार अपने साथ रहते तो जानो सब कुछ ठीक है। तोरे लोग के और चिंता लाग रहा, तोरे लोग आए गए ना, अब चिंता मुक्त हो गए जानो। ए छोटकी, छोटकी रे, अले, अले पनिया पी ले। हाँ लाइए दीदी। अरे दीदी, ये क्या ले आई? काजू कतली हुआ है, भुलाए गई का? काजू कतली हुआ, काजू कतली, जौन तोका पसंद है। अरे बम्बई से तो मांगत नाई रहे कि काजू कतली मुझे चाहिए पीने के लिए, तो दिया हम देवर बबुआ से कह के काजू कतली मंगवाए हैं तोरे कत्ती। अले पी ले पनिया, खाई के मिठाइया ले, पी ले। अरे दीदी, हमको काजू कतली नहीं, वो जो मैं मुंबई से आई थी तो आप वो लाई थी, जिसको कहते हैं गुड़, वो मुझे दे दो खाने के लिए, भेली। मैं भेली खाऊंगी, मेरा वही बहुत मन कर रहा है खाने के लिए। ये मैं काजू कतली नहीं खाऊंगी, मुझे भेली खाना है दीदी, भेली खा के पानी पीऊंगी। भेली? लेकिन तोका तो काजू कतली पसंद रहा ना, ये अचानक भेली कैसे तोका पसंद होई गए? बस यूं ही जानिए कि मेरा मन बदल गया है। अरे दादा रे दादा, नैहरे जाए बाद खोपड़ी बदल जाला का? हमहू जाइले, लेकिन हमार तो नाई बदलत। दीदी लाइए ना भेली, मुझे भेली खाना है। जा दुल्हनिया जा, जब भेलिया खाए का मन कहा था छोटकी का, तो जा भेलिया ले आओ। ठीक है भाई, हम जाए के भेली ले आई था। लियो छोटका, लियो, लियो खाओ भेली। जब पहिले दियत रहन तो तोहरे डाका आवत रहा, और आज भेलिया आए के मांगत है, जब काजू कतली वतली मंगाई लिहन तो। अरे दीदी, क्या करूं, पहले ना मैं इस पौष्टिक चीज को ना समझ नहीं पाई थी ना, क्योंकि मेरा तबीयत खराब हो गया था। मैं अपने नैहर गई थी तो डॉक्टर बोले हैं कि भेली खाओ, उसमें खून बढ़ाने की शक्ति होती है, तो इसीलिए अब मैं भेली खाना स्टार्ट कर दी हूँ। मिठाई उठाई नहीं खाती अब, अब सिर्फ भेली खाती हूँ। पहले तो बतावत रहन कि खून बढ़ावत है, ताकत दियत है, शरीर लाल गाजर कर दियत है, तब समझ में ना आ रहा। चलो अच्छा है दादा, देर सबेर समझ में तो तोहरे है। यो, यो खा लियो भेलिया। हाँ, लाइए दीदी। ए परी, लो, तुम भी भेली खा लो। हाँ, मम्मी, मैं भी खाऊंगी भेली। हाँ, खा लियो हमार बच्चा, हमार पुता, खा लियो। अब चली हम खाना पे भिड़ाई जाई। जब तक हमार देवरानी जी ही, तब तक हम ना उनके पसंद का खाना खवाए, जौन उन्हें पसंद है, पिज्जा, बर्गर, चाउमीन, हियन तियन उहे कुल आजकल अब बनाई कि वह खाए। हाँ, वह खुश रहिहैं तो जाना पूरा परिवार खुश रही। काहे से ये चली गई रही ना, पूरा घर एकदम सून सून लागत रहा। देवर बबुआ के भी मन नाहीं लागत रहा, अम्मा के नाहीं मन लागत रहा। देखो, सबके चेहरे पर रौनक होई गए। तो अब हम नाहीं चाहित कि घर में ई विवाद हुए, गुस्सा हुए या फिर झगड़ा हुए, मारपीट हुए, हम नाहीं चाहित है। तो इसे आज से हम अपने देवरानी के ही मन के खाना पानी बनाइब, जने मारे देवरानी खुश रहे हमारे खाई के। हाँ, चलित है पिज्जा, बर्गर, चाउमीन, चलित है ये कुल बनाइत है, जौन जौन उन्हें पसंद है। बेटी, आ गया हमार बच्चा। हाँ पापा, मैं आ गई। हमार नतनी अपने पप्पा केतना मोहात है, तुरंत कूद के अपने पप्पा गोदिया में चली गई। 10 रोज से छूटा नहीं, अपने बाप के देखे नहीं रही। हाँ, तब मोहनाई बढ़ जाई लड़कन के। का करे, झीन के बाटी वही, कौन ओकरे समझदारी है। भगवान हमरे परिवार के कहूँ नजर ना लगावे, हमरे पतुआ के गुस्सा ना देवावे, बस हम ये चाहित है। भगवान जय दिन हमार पतुआ रहे, तय दिन हमरे सब इन्हें खुश रखी, जने मारे हमरे सबन के सबके साथे, अपने नतनिया के साथे, अपने बेटवा के साथे खुशी खुशी रही आई। हाँ, जय दिन मुंबई छुट्टी बाटे, हाँ, नहीं फिर चला जाइए तब देखो कब आवत है, कौन पता है, जब छुट्टी लागी तबे कहूँ आए पइहैं। हाँ, वैसे 10 रोज से नैहरे चली गई रही। हाँ, अगर ना जाती गुस्सा के तौर पे तो हम 2 रोज के भेजतेन, अपन बाकी यहीं रहतीन, कई दिन कती अइबे करिहिन। हाँ, जैसे छुट्टियाँ खत्म हुई तैसे चला जाइए सबे जने। चलो दादा, खिचड़ी बनाई ली है, और अपने हम देवरान कती पिज्जा, बर्गर, डोसा, इडली, चाउमीन, कुल चीज बनाई डारेन जौन उन्हें पसंद है। हाँ, काहे से हम नाहीं चाहित कि हमार देवरान तनकौ नाराज रहे। हाँ, हम चाहित जय दिन रहे, तय दिन खुश रहे। काहे से बहुत बेसब्री से इंतजार करा जात रहा कि हमार देवरान अइहैं, हमार देवर बबुआ अइहैं, हमरे सब रहा जाई, तो उ शौकवा पूरा नाहीं हो पावा है। तही से चाहित है जय दिन बचा उनके सबके जाए में मुंबई, तय दिन इतना खुश करे रही खवा पिया के कि तनको नाराज ना रहे, दूनो जने झगड़ा लड़ाई ना कराई, खुश मनहक से रहे सभे जने। बस हम उहे चाहित है। इसे हम अन्ने कती जौन जौन अन्ने पसंद रहा सब कुछ बनाई दिए हैं, लेकिन अब हमरे सबका ई कुल नाहीं पसंद है। हमरे सब भाई देहाती गाँव वाले, ई सब हमें नाहीं पसंद है, ना ही हमरे सासू अम्मा के पसंद है। इसे अपने लोग के कती हम खिचड़ी डाल दिए हैं, खिचड़ी होई गए, हमरे सब खिचड़ी खाई है, और हमार देवरा पिज्जा बर्गर कुल खाई ली है, मोमो वोमो। इसे आवत नाहीं रहा बनावे के, लेकिन हाँ, इंडियन नारी हुई, हाँ, भले से नाहीं आवत है, पर दिमगवा तो बा। बस यूट्यूब खोले और वहीं पे सर्च कर दिहन कि पिज्जा कैसे बनता है, बर्गर कैसे बनता है, चाउमीन कैसे बनता है, बस आई गए। और वैसे देख दिया, कुल बनाई डारेन। बस भगवान से ये मनाइत है कि हमरे देवरान के पसंद आई जाए। चलिए अपने देवरान के गोहरा लाई, ऐसे देवर बबुआ के बुलाए लाई, कह दी चलो सब जने खा लियो गरमे गरम। हाँ, कौनो चीज जाला तो गरम अच्छा लागी, ठंडा हो जाला ओकरे बाद अच्छा नहीं लागत ना। एक तो ठंडी समय चलत है, तुरंते कौनो चीज सराय जाला, ई नाते जाई बुलाए लाई। देवरानी, ए हमार देवरानी। अरे दीदी, आप हमको बुला रही थी? हाँ, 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 देवरानी जी, तुम्हें हम गोहरावत रहे ना। उ का है ना कि हम तोहरे कती पिज्जा, बर्गर, चाउमीन और इडली, डोसा कुल बनाए हैं, चलो खाई आओ। अरे दीदी, ये सब क्या करने के लिए बना दिया आप? आप लोग क्या खाएंगी? अब हमरे लोग के कुल पसंद नाई बाटे, तो हमरे सब अपने लोग कती खिचड़ी बनाई ही। हमें हमरे सासू अम्मा का नाई पसंद है, यही से तो हम भी खिचड़ी खाएंगे। ओ, काहे हो देवरानी जी, काहे खिचड़ी खाबो? तोहरे कती तोहर फेवरेटिंग चीज कुल बनाए हैं न, ता मेहनत से, तो तू काहे खिचड़ी खाबो? हाँ? तुम्हें वह कुल खाए के पड़ी, तुम्हें जब पसंद है तब। हाँ, तोहर मन पसंदीदा चीज कुल बनाए के रखे हैं, रेडी कई के धरे हैं रसोइया में, चलो खाई आओ। हे दीदी, जब हम अपने नैहर गए थे ना, तो मेरा बहुत तबीयत खराब हो गया था, मुझे फूड पॉइजन हो गया था, ये सब खा ली थी ना, और मैं मुंबई में लगातार ये सब खा रही थी, तो मेरा फैटी लीवर बढ़ गया था और मेरे हाथ में सूजन हो गया था। तो इसीलिए डॉक्टर को जब दिखाई ना, तो कह रहे थे कि अगर ये सब आप बंद नहीं करोगी खाना ना, तो आपका जान भी जा सकता है। तो इसीलिए दीदी, मैं अब ये सब नहीं खाती हूँ, अब मैं सब छोड़ दी दीदी, अब मैं खिचड़ी खाऊंगी। सादा खिचड़ी सबसे अच्छा सेहतमंद चीज होता है। अब मुझे खिचड़ी दे दो खाने के लिए। ठीक है देवरानी जी, हम तोसे कहत नाहीं रहन, बड़े बड़े डॉक्टर लोग कहलिन वड़ा पाव हियन तियन कुल नाहीं खाए के चाही, चाट चाउमीन, तो बतिया नाहीं माने रहिउ, लेकिन जब डॉक्टर कहिन तो भले से बात मानिउ। चलो अच्छा है दादा, देर सबेर तो सद्बुद्धि तो आए। हाँ वो तो है दीदी, आज मुझे अपने सासू अम्मा का पैर दबा के भी बहुत बहुत ही अच्छा लग रहा है, मन को सुकून मिल रहा है। ऐसे लग रहा है कि माँ के पैरों के तले सही में जन्नत होता है। आज मुझे सच में समझ में आ गया। दुल्हनिया के जब से बियाह भय रहा, दुल्हनिया हमार कबो गोड़ नाहीं छुए रही, लेकिन आज हमार देखो गोड़ मीजत बाटी हमार दुल्हन। सही में खुश होइके हमार जियरा। ऐसे नाहीं कि हमार दुल्हनिया सेवा करत ही, ऐसे कि हमार दुल्हनिया धीरे धीरे सुधर जात ही। हाँ मम्मी जी, अब जब तक रहूंगी ना तब तक मैं आपका पैर दबाऊंगी, अब मना मत कीजिएगा, बता दे रही हूँ। दीदी ये बताइए, साग भात कब बनाएंगी? अरे छोटकी। हाँ दीदी, साग भात बहुत खाने का इच्छा कर रहा मेरा। लेकिन गए। ए दीदी, बस यही जानो कि गाँव का हवा लग गया मुझे। हाँ, अब मेरा बहुत इच्छा कर रहा है साग भात खाने का, क्योंकि ना उसमें बहुत पौष्टिक आहार होता है। और वहाँ शहर बाजार में कहाँ वो सब मिले, गाँव की चीजें, गाँव की हरियाली, गाँव की खुशबू, वो अलग ही स्वाद रहता है गाँव के खाने में। मैं उस दिन साग भात का निंदा करके मैं बहुत बड़ा पाप की हूँ दीदी। भगवान मुझे माफ नहीं करेंगे, लेकिन आप मुझे माफ कर दीजिए। अरे छोटकी, माफ ना करे होतन तो तोसे बोलतन बतुआतन, तोरे कत्ती कुल चीज बनौतन, ई सब नाई है। बड़े हमेशा छोट के माफ कर दिया तीन जाने। हाँ तो दीदी बताइए ना कब बनाएंगी साग भात, बहुत इच्छा है मेरा खाने का, बहुत मन कर रहा है। अच्छा ठीक है, जुनिया बीते दे, सुबेरे में जाके हम खोट के लेके आई साग, तो सुबेरे तोरे कत्ती हम बनाए देबे। हाँ, जुनिया खत्म हो गया है ना, और फिर रात भी ज्यादा हो गया है, जुनिया नहीं सही पड़ी खेते वेते जाए के। सुबेरे चला हम सुबेरे खोट के लाइके बनाई तोरे कत्ती, ठीक है? हाँ दीदी, मैं भी चलूंगी आपके साथ, साग को कैसे खोटते हैं मैं भी सीखूंगी। और टाइम हो गया ना, यहीं पर रही हूँ, यहीं पर पली बढ़ी हूँ ना, लेकिन पता नहीं कैसे मैं 2-3 साल में सब कुछ भूल गई। मुझे अपना कल्चर भूलना नहीं चाहिए था, मैं बहुत बड़ी गलती की थी, तो इसलिए सोच रही हूँ ना पिछला जो सब था ना वही मैं सब याद करना चाहती हूँ, पिछला सब कुछ तरोताजा करना चाहती हूँ, यादें, वो खेत में भागना, वो खेत में दौड़ना, बहुत मन कर रहा है मुझे खेत में जाने के लिए। तो दीदी, आप प्लीज मुझे सुबह लेकर चलिएगा, मैं भी चलूंगी आपके साथ साग खोटने। हाँ, हाँ, ठीक है छोटकी, हम तोका सुबेरे जगाई अब, ठीक है? तो चले ते हमरे साथे साग खोटे चले, बहुत नीक लागल। जब साइत देखबे ना, हरियर हरियर चारों ओर, जहाँ देखो तहाँ लाही, ओमे फोटो तो खिंचा लिया, जौन नीक के आई। हाँ, दुपट्टा उपट्टा लहराई के, ओकरे बाद में मेरी, ओपे दौड़त दौड़त जाओ, इतना सुंदर लागत रहा खेत खलियान की का बताई, बहुत नीक लागत है, ऐसा ही तो बहुत नीक, जाबे ना तुम्हार मन खुश हो जाई। हाँ दीदी, काफी समय हो गया मैं खेत में कदम नहीं रखी हूँ, तो मुझे लेकर चलिएगा प्लीज दीदी, प्लीज। हाँ, हाँ, मैं प्लीज का कौन बात है, ले चला तोका। हाँ, हाँ, छोटकी दुल्हनिया जाए, सुबेरे लिए जाई, मटकी पतोहिया तोका, चली जाए, खोट लाई साग वाग। अच्छा, चलो अब जल्दी जल्दी सबे खाए पी लिया, सूता सौकेरे उठे, तब चलब साग खोटाई। हाँ, हाँ, ठीक है दीदी। मेरे देश में मेहमानों को भगवान कहा जाता है, जो कहीं से भी आता है वो यहीं का हो जाता है। यहाँ पे वही शाम है वही सवेरा, वही शाम है वही सवेरा, वही शाम है वही सवेरा। ऐसा ही देश है मेरा, जैसा देश है तेरा, ऐसा देश है मेरा, हाँ, ऐसा देश है मेरा। बन गई रिलिया छोटकी, बन गए। अब चल सगवा खोटाई। अरे दीदी, तुम्हें हम बताई नहीं सकी तो इतना अच्छा लागत है, एकदम जियरा खुश होइगा। बहुत अच्छा लागत है दीदी, बहुत अच्छा। अरे छोटकी, तोर अंग्रेजिया कहाँ हेराई गए? पता नहीं कहाँ दीदी, लेकिन सही में सब पिछला जमाना हमें याद आइगा, सब पिछला जमाना। अरे दीदी, जब हम नया नया बियाह भय रहा तैसे हमें दौड़ावत आवत रही हूँ, हम ऐसे दौड़त आवत रहे, पकड़ नहीं पा रही हूँ मैं। देखो, वो तो जगह ही है दीदी। हाँ छोटकी, हुआ है, हुआ है। ये दीदी, I am not believe this। हमें विश्वास नहीं होता कि हम सही में वो यादों में घुस गए हैं। हमें बहुत अच्छा लागत है दीदी, खेत में आके बहुत अच्छा। हाँ, हाँ, कहीं का नहीं, सबका बहुत अच्छा लागत है। ये इतना खूबसूरत, सब प्रकृति का देन हुआ है। अब चलबू कि यही नचबू गईबू? अब चलो, सगवा खोटे के दिया हुआ था, अभी जाके घरा बनाबू का है। हाँ, हाँ, दीदी, चलिए। मम्मी तेरो दामाद रंग रसिया, मम्मी तेरो दामाद रंग रसिया, मम्मी तेरो दामाद रंग रसिया। हाथ नहीं पकड़े वो अंगुली नहीं पकड़े, हाथ नहीं पकड़े वो अंगुली नहीं पकड़े, हाथ नहीं पकड़े वो उंगली नहीं पकड़े, जब पकड़े वो पकड़े चटिया। मम्मी तेरो दामाद रंग रसिया, मम्मी तेरो दामाद रंग रसिया। जा दीदी, अबे तोहार हंसी मजाक वाला गाना गहनाई। जब तू साग खोटे बैठत रह्यू, तब ऐसा कुछ चुटकुला गाना गाए गाए हंसी मजाक गीत गावत रह्यू और खूब हंसावत रह्यू। वैसे आज भी रह गयू। कब बदलबू दीदी तू? ए बहिनी, हम पहिले ऐसे देखत रह्यू, अब्बो ऐसे देखत रह्यू, और हम तब्बो ऐसे रहब आए वाले जिंदगी में। हम तो भाई जैसे हैं वैसे रहेंगे, हम तो भाई जैसे हैं वैसे रहेंगे। मान जाए परा दीदी, सही में तू प्योर हिंदुस्तानी हो। बतइबू कैसे उखार जात है। हमहू उखार के देखे चाहित है कि कैसे उखारा जात है साग वाग। हाँ, हमें बहुत पसंद आवत है कुलिये उखारत उखारत, हमें बताओ। ठीक है, तब देख कैसे उखार जात है। देख, सुअर छोड़ के तनी बा ऊपर डाढ़ी पकड़ाओ, ऐसे उखालू को पुट लियाओ, आ घरे जाए के छाँट उठी, जौन मोटे मोटे जड़ रही तो निकार उठी, और जौन थोड़ा नरम रही ओका धइ उठी, काट वाट के वही गलवा ले जाई सगवा में। हाँ, जौन नीक का साग होत है बने के बाद। हाँ दीदी, एक बार हम ट्राई करित है। ए, उखाड़ लियन दीदी। हाँ छोटका, अब चलो, नहीं बहुत देर होइ जाई, कब से आवा गा है मौज मस्ती करत, समय होइ गा, अब चलो घरे, अब बना बनावा जाए। हाँ दीदी, चलो। का खुशबू आवत है। सही में, ई खुशबू तो कबो शहर बाजार में मिली नाहीं सकत है। उहो मिलाला साग वाग, लेकिन जितना टेस्ट गाँव के सब्जी में रहला ना, उतना टेस्ट वहाँ के सब्जी में बिल्कुल नाहीं रहत है। हाँ, हाँ, छोटकी, ई तो बात है। अम्मा, ए अम्मा, हमें ना कुछ संकोच होए लाग। ई अपने छोटकी हुआ है? हाँ दुलहिन, तुम्हें का लागत है? सुधार तो बहुत होइ गा है छोटकी में। नाहीं अम्मा, ई जब पहली बार आए रही, तब ऐसा नाहीं रही बिल्कुल। आज जैसे नैहरवा गई 10 रोज में इतना बदल गई, हम तो सोच नाहीं सकित है। जौन चीज नाहीं पसंद है, तौन पसंद होइ गए, और जौन चीज पसंद होइ गए, उ नापसंद होइ गए। ई कैसे होइ सकत है? कहूँ भूत ऊत तो नाहीं लपटी आइ गई गाँव का? हाँ? ये नाहीं दुलहिन, भूत नाहीं लपटी आइ गई, कुछ दुलहिनिया में सुधार आइ गया है, सुधार। हाँ, बस हम भगवान से अब इहे मनाइत है कि जैसे होइ गई छोटकी, अब वैसे हमेशा रहे। ई ना रहे बम्बई दिल्ली जाए के बाद फिर से बदल जाए। नाहीं, नाहीं दुलहिन, नाहीं बदली हमार छोटकी दुलहिनिया। ऐसा रहे, भगवान करे ऐसा रहे। हाँ, कितनी सुधर गई बेचारी। दीदी जल्दी बनाइए, मुझको बहुत जोर की भूख लगी है, मैं खाना चाहती हूँ, बहुत टेस्ट अच्छा आ रहा है ना, इसीलिए मैं सोच रही हूँ झटपट खा लूँ। हाँ, हाँ, छोटकी तोरे कती बनाइत है। हाँ, तोरे ही कती ते खाए, रुक जा, बस होइ गा है। तनी मेरा और पिचपिचान है सगवा, थोड़ा सा और सुखाए जाए, बस देइत है तोका खाए का। अरे भौजी, का बनत है भाई? ए देवर बबुआ, ये तोरे मेहरारू फरमाइश लगाए रही साग भात का, तो वह साग भात बनाइत है। साग भात का? ई का बात है भौजी? शौक लाग गए ना देवर बबुआ, ऐसा हमको शौक लाग गया रहा। लेकिन अब विश्वास नाहीं बा ना तुहे, तो ना हुआ अपने मेहरारू से पूछ लियाओ। सही में हो सुनीता, यार तुहे साग भात खाए के मन कहत है? हाँ तो? यार कैसे तोहार मन बदल गए? हाँ? अभी तो साग और भात तुहे नाहीं पसंद रहा है, कुलिये गाँवटी खाना नाहीं खात रही हो, ये अचानक कैसे इतना बदलाव? पता नहीं क्या हुआ, बस ये जानो मन बदल गया और हम बदल गए। आज मुझे साग भात खाने का बहुत मन था, तो मैं दीदी से बोल दी और हम लोग साथ में जाके साग खोट के लाए हैं और दीदी बना रही हैं। बहुत ही मजा आया है आज हम लोगों को। चलो, अच्छा है, बहुत अच्छा है, तुम्हें साग भात खाए के मन कहत है, बहुत अच्छी बात है, खाओ खाओ। एक बात और तुम्हें बतावे आए रहे। कौन बात जी? यार, हमरे सबके छुट्टी खतम होइ गा है, अब हमरे सबके कल यहाँ से निकले के पड़ी। ई का बाबू कहत है? अभी तो 10 दिन और छुट्टिया रहा ना, ई कैसे 3-4 रोज में तोहार छुट्टिया खतम होइ गा, आ? हाँ, ऑफिस से फोन आया रहा, अब हमें जाए के पड़ी। तब अब का कही, कहिन छुट्टी अब खतम हो गया है, आप लोग वापिस आ जाइए, फोन आया रहा, तो अब हमरे लोग के जाए के पड़ी अम्मा बिहान। और दिन छुट्टी नहीं मिल सकता है क्या जी? नहीं, नहीं, अब कहाँ छुट्टी मिले वाला है, अब कहूँ 2-3-4 साल बाद ही छुट्टी मिली। अब ठीक है, खाए पी लियो आराम से, ओकरे बाद में पैकिंग वैकिंग कर लियो, ठीक है? हमहू जाई, जौन घटा बढ़ा है लाई के धई दे, हम सब बिहाने ट्रेन पे बैठे के है, ठीक है? ये देवर बबुआ, तू इतना जल्दी चला जाबो, हम नाहीं जानत रहेन। इतना शौक रहा कि तोहरे लोग के साथे रहा, तनी कुछ दिन वक्त बिताइब। उहे लागत रहा जियरा अपन परिवार नाहीं रह जात हिन घर में। बहुत इच्छा रहा तोहरे लोग के साथे और समय रहे का, लेकिन अब तोहरे लोग जात हो इतना जल्दी। सही में का कहे से जियरा धुकुर धुकुर होत है देवर बबुआ। ए भौजी, का करी, अब जाए तो परबे करी, एक ना एक दिन तो जा ही के है भौजी। का करी, ये 15 दिन मिला रहा, जौनी में 10 दिन वहर ये बिताई लिहिन और 3-4 दिन इधर बीत गया, 2-4 रोज तो जात लागी वहाँ, 2.5 दिन लागत है बम्बई जात है, तब अब तो जा ही परी भौजी, का करी, मजबूरी है। हाँ बाबू, जाओ, ध्यान रख्यो अपने सब, अपन ध्यान रख्यो, और काउ कही। अरे सुनीता काहे भाग गई? ए छोटकी, सगवा भतवा नहीं खाबे? ए छोटकी, कहाँ चली गई? लागत है भौजी पैकिंग वैकिंग करे चली गई। अरे तो खाई लिए होती तब अपन जाती, इतना शौक से लेके आई ही बनवाई सी, तो खाई लिए होती गरमे गरम तब अपन जाती, वही लागे पैक वैक करे। अब हम ही करवाए देते नहीं एक पैक। ए, छोटकी रे, खाई ले सगवा भतवा, ए छोटकी। ठीक है भौजी, परेशान ना रहो, हम ओका भेजी था, ठीक है? हाँ बाबू, भेज दे ओका, और तू खाई लो गरमे गरम। फिर कहाँ नसीब होए वाला है भौजाई के हाथे साग भात। रो ना भौजी, अच्छा ना लागत है तो रोवत है, हम भेजी तो ओका, रो ना। हाँ बाबू, नाहीं रोई थे, भेज दे छोटकी के, खाई ले सगवा भतवा। इतने दिन के बाद तो आपन सी लागे लागी रही, हमरे सब में घुले मिले लागी रही। अचानक जात ही, बहुत दुख हुआ था बाबू तोरो लिए और अपने छटकी के लिए। जात है छोटकी, जात है हमरन के छोड़ के। जात है। दीदी, दीदी। एक बात बताए दी था, खबरदार, जात तो है, लेकिन ई ना गाँव के भूलियो, ना गाँव के कल्चर के भूलियो, ना गाँव के मिट्टी का, और ना ही हमरे लोग का, और ना ही गाँव के खाना का, ना भूलियो। ना भूलियो हमार छटकी। ए दीदी, यहाँ के खाना, यहाँ के खाना हम सोचे थे हमें रोज मिलाए। और यहाँ के लोग, मन कराला तोरे लोग के साथे हमेशा यही मिट्टी में रह जाए। कहूँ ना जाई, कहूँ ना। दुल्हनिया, बाबू रे, ये हमार नतिनिया। कैसे तो 3 साल काटेन, और तोरे लोग चला जावा तो हम कैसे रह पाए, कैसे रह पाए हमार पुतवे। ये हमार छटकी, तोका हमेशा हम अपने छोट बहिन जैसन मानेन, कबो देवरान नाई मानेन छटकी। सही में चली जाले ना जैसे घरा में केहू आइए नाई बाटे। तोरे से तो सोचे रहन रहे के, उहो अरमनवा नाई पूर होए पाए, अधूरा रहि गए। तोरे लोग आयो, चलो जात हो। इतना जल्दी दिन बीत गए, जानी नाई परा छटकी। ए दीदी, अउते हम नक्शा झारे लागे रहन, अउते हम घमंड दिखाए लागे रहन। ये गाँव का मिट्टी, गाँव का खाना, तोरे लोग का है। सबके अपमान कर दिए। दीदी, हमें बहुत, बहुत हमें अफसोस होता है, अपने गलती का बहुत एहसास होता है। हमें माफ कर दो दीदी, माफ कर दियो। जो तोरे लोग के साथे किए, जो नहीं भारत माता के साथे किए, जो नहीं गाँव के मिट्टी, गाँव के खाना, सबके निंदा की है, ओकरे लिए बहुत अफसोस होता है दीदी, हमें माफ कर दियो। ऐसे हम कबो अपने जिंदगी में नहीं करब और नहीं अपने बच्चन के कुल करे के सिखाएब, कबो भी नहीं। हमेशा ये कहा, खाना चाहे नीक हो, चाहे चाइनीज हो, चाहे इंडियन हो, चाहे गाँव के हो, चाहे शहर के हो, हमेशा, हमेशा ओकर गोड़ धई के ही खाओ। खाना खाना होता है, खाना के कबो निंदा नहीं करे के चाहिए। लेकिन हम बहुत बड़ा गलती कर दिए रे दीदी, हमें माफ कर दियो, हमें माफ कर दियो। ए छटकी, तोका अपने गलती के एहसास होइ गया और बाकी हमें कुछ नहीं चाहिए। जा, अपन ध्यान रखियो, अच्छे से जाइयो, अच्छे से रहियो। जाते फोन वोन कर लिया करियो, वो फोन में तो एक ठो सहारा रहाला। तोरे लोग के वो फोन में तो एक ठो हमरे सबके जियावत है नहीं, हमरे सबके के मर गए होत है। ए अम्मा, ए दीदी, तो लोग के ऐसे हालत में हम नहीं देख सकी था। ए जी, खाना रख दिए हैं, और चड्डी बंडी रख दिए हैं तार, और भुजा भंगी कुल रख दिए हैं, खाते चला जाओ, और अपन ध्यान रखियो, और ओकरे बाद में जल्दी से एक महीना में चला आयो। अरे यार सुनीता, ये तो हम काहे हमें कुल बतावत हो, अपना तो चलत हो मेरे साथ, हाँ? नहीं जी, ये तो हम आपके कुल बताई थे, हम आपके साथे नहीं जाए पाए। हमें लोग के बिना रह भी नहीं पाए। ये हमके मिट्टी से, के खाना से, के लोग से बहुत लगाव हो गया है। ये लोग के छोड़ के हम हर देश परदेश नहीं जाए पाए, नहीं जाए पाए जी। हाँ यार सुनीता, सही कहा थी तू। हमहू ये लोग के बिना नहीं रह पाई। हमार भौजी, हमार माई, यहाँ के लोग बहुत अच्छे हैं सब। गाँव में एकदम अलग ही जिंदगी हुआ था। ये सुनीता, सही कहा तू यार, तू यहीं रहो, हम जाए थे काम निपटाए के वहाँ से, पैसा कौड़ी लेके बॉस से, जौन बकाया सकाया है सब कुछ, ओकरा में हम ई गाँव आए, कहीं गाँव में शिफ्ट हो जावा जाए, यहीं कोनो काम धंधा ये लिया, और यहीं रहा जाए हमेशा, हमेशा के लिए। काहे कि जौन गाँव में जिंदगी है ना, तो शहर में नाई है सुनीता, शहर में नाई है। ज्यादा हम तोहरे ही नाते परदेस रहत रहे कि तुम्हें परदेस पसंद है, लेकिन अब जब तुम्हें गाँव पसंद है तो हम सब गाँव में ही रहा जाए। अरे छोटकी, ते हमरे लोग के साथे रहबे? हाँ दीदी, जौन खुशी हमें गाँव में आके मिला है, वो हमें कबो नहीं मिला रहा। अब हम तोहरे लोग के साथे रहब दीदी, तोहरे लोग के साथे। तोहरे ही रंग में रंग ढला चाहित है, हम तोहरे रंग में रंगा चाहित है। अब हम कहूँ नहीं जाब दीदी, कहूँ नहीं। अरे, ये तो बहुत बड़ी खुशखबरी है। ते जानत है छोटकी, ते का कही दिए? ते सही में नहीं जाबे, सही में? हमें विश्वास नहीं होता। हमें विश्वास नहीं होता छोटकी। हाँ दीदी, तब विश्वास कर लियो, हम सही में नहीं जाई तो तोहरे लोग के साथ ही रहब। हाँ, हम सब कहूँ नहीं जावा जाई। अपने परिवार से बढ़कर कुछ नहीं है, पैसा कौड़ी भी नहीं। परिवार परिवार हुआ था, परिवार के प्यार से बढ़कर कुछ नहीं है हमारे लिए। हाँ, जौन प्यार तोहरे लोग से मिला है, तो हम लोग कब्बो नहीं मिला रहा। ई सुकून, ई प्यार हमसे अब क्यों नहीं छीन सकत है। अब हम यहीं रहब, यहीं। हाँ, छोटकी, अब यहीं रहे, यहीं रहते हैं। ठीक है भौजी, ए अम्मा, ध्यान रखियो हमरे मेहरारू का। अब हम चलित है ना, हम आ जाब एक महीना के अंदर। हाँ, हाँ, ठीक है देवर बाबू, तू बिल्कुल टेंशन ना लियो, हम सब अच्छे से ध्यान रखब तोहरे मेहरारू का, अपने छटकी का। जाओ, तू आराम से जाओ। ठीक है भौजी, नमस्ते। अम्मा, पालागी। खुश रहो बेटा, खुश रहो।